ए कल्लू, कल्लू, ए भइया कल्लू, कहाँ है लाला? का हुआ बड़की अम्मा? का हुआ? ए भइया, यहाँ आ तो, यहाँ आ भइया। का हुआ बड़की अम्मा? का हुआ? बात ई है, अच्छा ई पहिले बताओ कि त कहूँ जात है का? बड़की अम्मा, जात तो नाई रहन, लेकिन 10 ठो रुपया जो दे दिया तो चला जाब, जाब गोलगप्पा उलगप्पा खाई आइब। नाई नाई, कहूँ जाए खातिर तुहें नाई बोलायन है। ई बताई, कैसन चौराहा पे झगड़ा हुअत रहा रे? बड़की अम्मा, हम जानित तो नाई, काहे कि हम अपने पिछुअरवा काम खोदियारत रहन, खोदत रहन। आई जुरुक पुताऊ नहीं कह, कह दई तोका मना किहन रे, कह दई मना किहन कि कान ना खोदे, कान ना खोदे। अबहिन पाकि आए रहा, अब अबहिन जिनवा लइके गएन, दवाई करवाई के लइके आएन है कि तू बैठा फिरू कान खोदत रहे नहीं, बड़ा तहरे कान में खोट होई गए रहा ना। अरे नाई बड़की अम्मा, आपन कान नाई खोदत रहन, पिछोरवा कान खोदत रहन, पकौड़ी बनावे खातिर और भरता बनावे खातिर। बड़ा बड़ा चाकी परा रहा बड़की अम्मा हो। ओ अच्छा, तब यस तुम्हें बतावे के चाही ना। तू तो कहा था कि कान खोदत रहन, कान खोदत रहन। ओका कान नाई कही जात है, ओका कानू कही जात है, कानू, जाने? बड़की अम्मा, तुहू का एक चाकी लाई के दई दी, भरता वरता बनाई के खाई लियो, और या चाहे तो पकौड़ी अकौड़ी चाहे सब्जी उब्जी बनाई के खाई लियो। अरे नाही दादा नाही, हम ओकर कुल का सब्जी और भरता पकौड़ी नाई खाइत है। हम इहे तरोई अरोई के चाहे सब्जी खाई ली, या फिर वैसे कौनो सब्जी उब्जी रहे खाई ली। ई कुल पिछुआरे उछुआरे का सब्जी हम नाई खाए पाइत भइया। ए बड़की अम्मा हे, कहती तो ई नदाहे बाबा के बहुत सरपुतिया बोआबा, बहुत बोआबा झमरा परिहाँ। कहती तो चला जाइत एक झोरा लइके, आ एक झोरा तूरी के लइके चला आइत। काहे से कि झमरवा कुल हमरे ही एत्तत एत्तत लगाए हैं। नाही कल्लू नाही, गलत बात सिखबो तो एका जान जाओ कि एक बात कि बहुत मारा जाबो वही लागे जाने। केहू जो देख हुआ खलिए तो वहीं बहुत केतना बेइज्जती हुई। अरे बड़की अम्मा, हमें आँखी में से काजर काढ़ ली थे, आँखी में से, जानी? तू खाली चली के खड़ी रहो बस। अरे हम तहरे अड़वा हम दुई झोरा सरपुतिया तूर ली, अब तू खुदे नाई जान पैबू, जानी बड़की अम्मा? खाली तू बस चलो ई। भैया बाबू, हम आप सबसे कहत है, हम जात ही नरदाहे बाबा में सरपुतिया तूरे, लेकिन आप सबसे विनती बाटे कि केहू बतायो ना, ठीक है? तूर के लेके आई तो ओकर हम कलौजी बनवाए, भरता बनवाए, सब्जी बनवाए, तो आप सबके खियाएब। तब कमेंट में बतायो कि कैसन लागल है। लेकिन नरदाहे बाबा से बतायो ना कि कल्लू तहरे में के तूर के लेके गई है, ठीक है? अब हम जाके तूर के लेके आवत है।